हमरे हाथे में इतना ताकत बा, हम मार के बेहोश कर देई। चला। सीपी। हाँ। लोकेशनवा त इहे रहा। एक जे बंदूक न मारा, मलपटा फाट जाई। अरे राजू, तनी खेइया देखता, अब जे को बंदी बनाए ले ना भाई, ये हमरे फोन आ रहा, जल्दी देखा एकर लोकेशन कहाँ बा, जल्दी करा। देखा, जल्दी देख के बतावा, समय ना बा। जा राजू, कब्बे से पे बटनिया टीपे है, अब बताए कुछ ना पावत है, आवत होत है कि ना है? सीपी सर, आवत तो ना, लेकिन बटनिया दबाओ। जा राजू, जल्दी बतावा, हम जान खतरे में बा तू। अरे सीपी सर, मिल गया। मिल गया? मिल गया। अच्छा, हम जात हई, अब जीत के जान बचावे के बा, हम मोबाइल तो जल्दी जाए दो। सीपी सर, हमहू चलब अभिजीत बचावे। तू चलबा? हाँ। तो चला, आओ चला। और एक काम करा, ये ला तू एका ला, तू एका ले रहे, इमरजेंसी पे निकारा। और हम तो जानते हैं यार, हमरे हाथे में इतना ताकत बा, हम मार के बेहोश कर देई। चला। कहो राजू, सीपी। हाँ। लोकेशनवा त इहे रहा, लेकिन कोनो दिखात ना है। तो राजू सही कहा थे सरवा को, लोकेशनवा त इहे रहा, लेकिन कोनो दिखात ना है। एक काम करा, अगवा चला देखा तो। चला। अरे, यही राजू कौन है? अरे सर, तनी धीरे धीरे। जान ले पावे। सरवा कौन हो? राम राम सर। हाँ। अरे सीपी सर, आई गया। अरे राजू, अभिजीत तोहई यहाँ बंदी बनाए बा। मारा सारी के। अरे, VIP officer के कप्तान लगे। मारा। छोड़ा ना। हम बस पानी ना देत रहा, मांगत रहे। वाह। मार, मार के। उठा, उठा, मारा, मारा। ले। अब बोल। अरे राजू, अभिजीत बताया ना, एकरे पास कट्टा बा। जा राजू, जहाँ लाइक बजाए दे, पता होत तो हम यहाँ अइबे न करी। बहुत गुंडा इनके पास है। एक जे बंदूक न मारा, मलपटा फाट जाई। ए, एक दे। हल्के में लेते हैं। ज्यादा बनबा तब मैं ऐसे दाग दे दूँ खोपड़िया में, सही से, सही होल हो ए, जाए। मार सरिये, थोड़ा सरिये, थोड़ा मार। रुक जा तो। हम पानी ना साथ देत रहा। पानी ना देत रहा, तनका बिना पानी में कमा दिया। बराबर। तू तो सर का साथ मार। अरे सारी, देख, देख, हम मरबे। हाँ? कैसे मारा? तुझे आदमी छोड़ दा, तनका जाए दे। ये हमसे फोन कई कहे ने? हाँ। ये कहा है अभिजीत के तबे छोड़ा जब हमने दुई आदमी छोड़ देबा। बतावा इनका छोड़ देई? दुई आदमी छोड़ा, चला यार, कितनी आदमी है, तू बढ़ गया, चला। आयो रे माँ। चल ना, माल पटाओ, मार ना, गोल हो जाइए। दिया, चल तुरंत है।